हे अम्मा हो। का भा? हमरे मम्मी के फोन आइ बा, आज कहत हइन आवइ बिदा। ल बतियाइ ले, रस्ता पूछत रहिन। अरे त अउथिन न, का बतियाइ ले, आवत हइन त आवे दे तू कहेन। दौड़ी आवत हइन। हाँ मम्मी। लोधा लेवइ। ठीक बा, चली आवत तब वैसे सोझे नहर पकड़े। केहू बा नाई माई नाई, केहू भेज दे जानू। ज्यादा ओजन कुछ सामान त नाई ले हऊ ना? अरे का सामान ले हुई, एक ठे धोती ले, एक लुगरी लेके आवत। अच्छा, ठीक बा, तब आवा। चली तब जाई, छोटकी उटकी से कहि देई, खाना वाना बनाई देई। कहि दे, बनाई देई, आवत है। हाँ, काम। छोटकी के जाई कहि देई फट से। आवत है दौड़ी वो। उन्हन के जिए क बाहत, धाय पानी गरम कर, धाय दवाई दे, धाय टॉनिक दे। उन्हन वहीं जुड़वाए दे, हमें जुड़वावत है ना, उनकर बाकी बा। हे छोटकी, बोलाइ के तनी कहि देई, माई आवता। ए, का बा दीदी? खाना वाना बनाई दा, आज हमार माई आवता, बढ़ाई दिहू। अच्छा, तार माई आवत हाँ, है? कहाँ गई? ऊ कपड़ा उतारत रह गई है भाई। कपड़ा उतारत हईन दीदी। तो जा उनसे कहि दे, दुनो जनी मिल के खाना बनाई आवा जानू। अउ हमार माई बड़ी करकरही है, अउ ना टाइम पे मिले, कर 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 कह के नेव दे। अत कर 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 खाई के हमार जीव नोची नहीं ना पड़ी। जीव ना नोची, देखा हमई बिटिया मानत हिन तो तोहूँ के बिटिया ही मनही। हाँ, अउ गलती करबू झोटवो नोचिही। अउर का? झोटवो परी हाँ। भाई। अउ एक बात का हमेशा ध्यान रखू छोटका, हमार माई ना ठंडा पानी नाय पीते, गरमई पानी पिए, गरमाई गरमाई पानी दिहू, जब पानी मांगे। ना? हाँ, अउ नहु सहेज दिहू। अउ हाँ छोटका, हमार माई अनरसा लइके आए, त तू खाऊ जिन, मना कइ दिहू। ठीक बा, अनरसा लइके आई, तार मांगत थोड़ी देखा, 10 जने वहीं रही, तो नहीं आए न पउबई, त तू खुदई कहि दिहू, हम न लेबई। हाँ, ठीक बा। हाँ। चा, बोलाइ लियो, नहुक सहेज दे। चार ठे हमार माई एक पाव अनरसई लइके आए, नहु मोबई ही वही में चला। आग दे देबई। जा बोलाइ लियो, खाना वाना बनावत जो दुनो जनी। कपड़ा उतार ले, सुखानो नाई नवे, फैला देते इसे सूखे। दीदी हो। का बा? दीदी के ना अम्मी आवत हैं। दीदी के अम्मी? हाँ। ए, एक बूढ़ा जी एक कबाहत कम रहिन, जौन दूसर की जनी आवत हईन। त आवत हईन ना, नहीं कुल चाहे ना बनवा खियावा। एक तो दीदी है, उनका सामने अढ़ऊ ना सकतू कुल काम। सही कहू, उनके सामने एक काम ना अढ़ाई सकती। भाई अढ़उबे त कहीं यहाँ देखा, हमरे बिटिया से करवावत हईन, दू जनी बैठी जात गइन महारानी के मतिन। पनिया चाहे गरम कइके। पनिया गरम कइके देख पड़े हो नहीं। और का ना? हम तो ना करबे ये कुल, तू ही करू। और ना एक बात कही, कहत रही ना अनरसा लियाई हमार माँ, छू जिन। ए हट तू, के ले उनकर अनरसा, जना पेड़ा मिठाई लई आवत हन कि छू जिन। पानी वानी गरमा थोड़ी न देबै, ऐसे बढ़िया हम अपन अनरसा बना के खाई लेब। अरे छोड़, हम तो कभी तो खुदे लिया के दे देबै, ते खाए आराम से। ठीक बा। एक पाव अनरसा लियाई मार। करे जना अनरसा बदे मरी जाता ही। हाँ। हम तो बनाए बनाए ना, पहले बताई दे। हमहू ना बनाइब, अपन दही बनाइब। चला देख ले, चला। नहीं तो लगे बरबराए। आवा दौड़ी आवत है। अरे बहिन, का बहिन, कैसे बाटू? देखत हऊ बहिन, रचके गाड़ी उसाड़ी नाय भेजू, दू दू तीन तीन ठी गाड़ी तोहरे, नाव गाँव एतना पतोह पहिरे पोतना, अय गाड़ी दू दू ठी रहिन भेज देहे हो तू, गोड़ पिराई लाग, उहाँ से आवत आवत। अरे तो नहरा का हम सपना देखत रहे का, तू दौड़ी आवत हो? का बिटिया हमार बताए नाय होए? बताए से बहिन, हाँ, बिटिया बताए से नहीं, समधिनी आवत हईन तोहार। आवत हईन तो का भा, चली आई हैं। अरे तू अबे गोड़ हाथ धोलबू रच के त नीमन का करबू? समधिन बहुत खराब। अरे लड़कियन रहन ना, का भेजी के का? कहाँ गा रहन? अरे उन्हन दोपहर ले सोवत हन 12 बजे ले, का उन्हन उठी हैं? तू सबेरे दौड़ी आऊ त का करी? ए बहिन, अबे सबेर लाग बा, 11-12 बजत बाटे। अरे उ तोहरे लेखे 11-12 बजत है, 10-11 बजे हमार लड़कियन सोई के उठत सोई के उठत हन। इतना सोआ तोहे रतिये लूट लगी रही, त आए हो तू 1 बजे, 2 बजे आराम से। तब तो अपन लड़किवा सोआवत हो, हमार बिटियो सोआवत होबू। तोहार बिटिया काहे सोए? कैसन काहे के सोए? तोहार सोने का है, हमार माटी के है नी। बिटिया अरे, तोहार लड़किया हम सोई, अब मेहररुओ सोई का 12 बजे तक? मेहररुओ त और का? मेहररुअन 5 बजे उठ के चूल बासन करी, खाना पीना करी। चल, चूल बासन अपने के सुताए रही, हमरे बिटिया से काम करवाई। ए, लिया जा तू, कहे न अपन बिटिया तनी मैगरान हो तू। मैगरान है। एक आध दो साल तक वहीं बांध के खिया। हाँ, तू विदा कर दे, हम लिया जाबे। इतना हमें धिरवनिया जिन दे। ए, ले ये पानी वानी रे, इनका टाइम पानी पियाओ, चल्लात है। पैदा किहा, बड़ी किहा, बियाह दान कइ दिहा, तोहरे घरे आई गई हैं, अब ऐसे कहबू। पानी। अरे त बहिन, आई हऊ झगड़ा करे, आई हऊ, आई हऊ समधियाने, रहबू आराम से। हाँ, चला पानी सानी मंगावा। दा झोलवा धई देई। अरे झोलवा लेबू, हमार बिटिया आवे देबू कि झोलवा देई? ले अब तो आई है। बिटियावा बिना झलवा लियाई हो तो का हमरे लगा के बैठ गयो? जाओ, ई गरम में बिटियावा के लगे। अरे राम रे, समधिन रहू रच के बैठ गए, बिटियावा के लगे जाबई करब, चली हऊ। आई है नहीं जुड़वा। हमार बिटियावा कहाँ गई नी? जा वही घर में होए। अरे माई, हाँ, पा लागी। हाँ, खुश रहा बिटिया। आउ अरे आज हमार गोड़ धरे को नहीं धइले। अरे राम रे, झटकत है न ऐसन हमरे आगे, हमरी जान न रहत होबे त बिटिया के पता ना का कहीं आवत अरे तोहरे बिटिया के फूल झारी थे, देखा, फूल झारी। चकरियस बनाए हैं। चकरियस बनाए। देख तू काहन पहले सूरत शकल देख ले। हाँ, देखत है। ऐसे रही तोहरे अरे माई, ते जहाँ आई रहत हो झगड़ा करे सुना का हमरे पहले, हियाँ। सुना पहले, ऐसे बिटिया देहे रहे कि तू की हु है? अरे, ऐसे रही तोहरे ये सारे हाँ, नहीं। ऐसे बकुली ये सारे। अब देखा, फैल गई। अरे, खियावत रहे, पियावत रहे, मोटाई के आई 4 महीने जा तू रख ले तू, अब रह ले तोहर बिटिया, भाई तोहरे हियाँ रह ले तो जानब। और रहे ना, हमार बिटिया बेटवा हो ना रही। अरे माई, जा, जा। हाँ, ना, ए माई। पौआ अनरसा लेके आई होई, तीन एक पौआ लिया, 1 किलो अनरसा लिया है। भाई शांत रहो। गाजे है। ए बिटिया, चुप रहा। अरे, हमरे ना, यह ससुरे त आग लगावा, यह हर जगह माई ते झगड़ा करत रहत सुना बिटिया। ए, चुप रह, सुना, का सुनी? चुप, सुना चुप, पहले। कहते चुप। चुप, चुप करत हऊ। अरे, सासू हईन तोहार। नगद हईन सास, हमरे हियाँ आऊ हईन, हमरे मुड़े मूतत हईन, अरे बाप रे। मूतत है। अनरसवा लियाई है। हाँ, अनरसा लियाई है, जलेबी लियाई है, 1 किलो पेड़ा बाटइ। अरे वाह, इतना कुल का माई। बिटिया? पैसवा भौजी के थैलो में से मार दे रहे। हाँ। अरे। इतना नान के झोला में कुल आई गे। ए, नान के बात है, ओ मत कहे तोहईं भले समधिन। पाव, पाव किलो अरे ले समधिन, एम्मा तोहईं भले। तीन ठे अनरसा हाँ। बहुत सही जगह पे, माई, बहुत सही टाइम पाई है तई। पेड़ा। मम्मी, तोरो टाइम पास होए अब। हाँ, हाँ। इनसे का टाइम पास होए हमारा? अरे समधिन, ऐसे ही बोलत है, उ कहत है, अब हाँ प्रेम से बोलब कि पानी गरमाई के लिए आई माई ने। हाँ, बिटिया। गरम पानी पीबे ना। हाँ, और उन्होंने दोनों बिटिये बाटी ना। हाँ, तब से माई नहीं उबी वाई रहता। हाँ, और पानी लेता हो बिटिया गरम कई के, और उन्होंने बिटिया के अनरसो, चुप रह तू। अरे, ना, हे बिटिया। चुप रह तू, चुप रह, हम ना सुनब। सुना बिटिया। एक खे न देब उन्हन के, धीरे धीरे। हमार बात सुना पहले। बोला। पहले समधिनी के दिहू हमरे। जानू? ए, समधिनी तोहार अनरसा ना खाई, कोप होई। रहा भाई, कोप होई, कोप होई करे, आँखी देखे पाया ना है, कोप कर। आग लग जाई। करे माई, अबहीं ते इतना बाजत है, कैसे तय और रहबे? ए बिटिया, समधिन है, बाजब, बाजब अच्छा लागत है। 5 महीना के मेड़ धई के आई है, जौने जान जाए कि केहू आए बा दुआरे। हाँ, दू हमरे देवराना हई। हाँ। उन्हू सुधार दे माई। हाँ, उन्हू जवन जवन तोहार देवरान किहे होई, ओके हमें बिटिया बताऊ, देखा ना सुधार दिहा त कहिन का। जा तू दुलहिन पानी उनी पिया, तू लिया जा तू नहीं। कैसन ढकेलत हऊ ऐसे? ढकेलत नाई है हम, हाँ, तो का, हमार माई कहत है जा पानी पियावा। अरे बिटिया, दुई दाई जवन जवन पहुँचा मारी नहीं है। हम कहा, ए माई, आओ चल तो का अंदर ही देख आए के अनार हाँ बिटिया, चल। चल, आओ। घर में चली? हाँ, चल। बैठी रहो समधिन। जा, जा, गड्ढोड़िए कर माई बिटिया आई हो। घर देखा का बा, का ना चारों ओरी। ये सोचत है नु बिवाय लेब, बिवाय लेबे। हम अपने पतोहन के सिखाई देबे, एक काम जिन करिहीं दुनो मिली। मोटकौ बोलाए हैं ना, देखी केतना करत हिन। वो बियाई जइहीं, जहाँ उन्हन के कहिन खाना दे रहे, पानी दे रहे, उन्हन कहिन तोर माई अहिन जा तू कर, तब पता चले। घबरात काहे हैं? ये सोचत हैं हम अहिने झगड़ा करे आवत, हमरे पतोहन के कुछ नहीं होता। खोली माई, देखी का का तै लियाई है। हाँ बिटिया। करे माई, हाँ। ई काउ डब्बा में लियाई है? पेड़ा, तोहार भइये आए रहेन न, सब जनी पेड़वा सोड़वा लियाए रहेन, त हम भर के डब्बवा में लेत आए। अउ अनरसवा, अनरसवा जलेबिया बा जिन खोलू। हाँ। हाँ, एके धई दू डब्बा में। रहे दे जलेबिया, अगली साल जब साड़ी जाए तब खोला। नाही बहिनी। तब का कहत हो भाई जिन खोलू? अरे तब वहाँ खोल के जलेबी ताजा ताजा खाए में मजा आवता त जिन खोलू। अरे जब धरे बिदे लिया आया हो, का लाई चली आओ तब? बड़ा मस्त बिटिया तई बहुत ललचाही हो। ललचाही हो। अरे धई दे धीरे धीरे खाऊ। अरे त जलेबिये गन्हाई जाए, चूटा लग जाए, जलेबिये चलता ही खाए ले, बाँट देता ही कुल मिली के। हाँ, त बाँट दे अपन, बाँट दे। खाए ले, पेड़वा धई दे। अब तहूँ का माई पेड़ा उठाए लिया है चोराई के। करी? भौजाइये तोहार रही नाई, हम अपन डब्बा में भर के उठाए के लेके चली आए। तोर आदत न माई गई हमार ना। हम कहा बिटियवा खइहीं। का रे माई, अनरसवा एक्कई पाव लइके आए? 1 पाव बा कि 1 किलो बा बिटिया तू? आ, इतना हल्का लागता। का निंदरा करत बिटिया, 1 किलो बाटे। चल, 1 किलो बा त अनरसवा थोड़ो खराब हो, नहीं। ओका दबाई के धरब, ओके धीरे धीरे खा। फ्रिज में धई दिहो। फ्रिज में ना धरब। हाँ, डब्बा में कई। हाँ, अपने बैगी में धरब कि दिनों रात जानत हऊ सब्जी उब्जी फ्रिज में धराता, दिनों रात खोलत अहिन, बंद करत अहिन, तब लइक खाई नहीं तो होई गवा। जानत हऊ, एक मझिलकी इतनी चटकोर बा, इतना बड़ा बड़ा मुँह बा ओकर। अब आए देखबू, अबे तू देखे न होबू। हाँ, देखे तो तब नाहीं एक अनरसा एकदम ऐसे ना, तो ऐसे मुँह में चला जाए, कुछहू के ना परे ओका। अरे बहिनी, तब? तनी उ बाटे। अरे तब का ओकर और उनके नैहरवा से का का आवत? ए, का आवत नहीं, कुछ नहीं। उनके सबके नैहरे से नाहीं कुछ आवत? नहीं, कौनो पूछता ही नहीं है। फोन आ जाए, हाल चाल ले ले, वही बहुत बाटे। बतावल। चला बिटिया, हम तोहे कुल गाँजे रहब, अनरसा, जलेबी, पेड़ा कुल ले देबै। लेकिन माई ने अब ऐसे चोराई जिन लिया, वहाँ भौजी फोन कई दे, स्पीकर में रहे, कह दे, "तोहार माई पेड़वा चोरा के लेके चली गई।" अरे, कुल देवरनियन के आगे वहाँ बेइज्जती हुई। बड़ी मुश्किल बा, पेड़वा देखे ना आए रही भैया। अरे, तो 1 किलो में से तू आधा किलो जम्मा ही उठा लियाऊ, पता ना चले। भैयवा धई दिहे रहा हलियाई के, और उन्हन रहीन ओहरिया, तो हम अपन डब्बा पाए, वही में भर ली। अच्छा बताओ, एक मिनट, अब तक जौने डब्बा में लियाई है, एम्मे उठाई लियाए, अब सासू के अपने देखोबे का कहला? अरे त का करी बिटिया, चोरी के धन ऐसे ही होत है। हाँ, त हम का बताई अब? डब्बी डब्बा हम का बताई दी चोरी के धन है? जब, अरे त का जाना था हमार समधी? अच्छा, कहब हमार माई लइके आई है, कहीं का लिया हार का खोल पेड़ा निकले तब? हार नाहीं है बिटिया, मिठाई के डब्बा है। हमरे हँसी आवत माई, का कही, तहूँ आपन ना, जैसे लागत है कि लड़का लाग है। लड़का लाग है। हाँ, नहीं ते। बिटिया बदे चोरी किया तो बिटिया हम के अरे ठीक बा, चोरी के है, चोरी करत रहे तो भौजी का हरवा उठा लियाए होते। हरवा लेबू? तब का? लेबू का? अरे तब का, अरे त ऐसे जिन झटक दू, पकड़ा जू कूचाई। के के? हाँ, तोहई और के के? देखबै न करी। हाँ, जब झटकत रहू, अब पेड़ा झटकू त पेड़ा खाए के काले पोंक दे मनई निकल जाए। झटकत ही रहू, गाबर चीज झटका। अरे बिटिया, हार बाटे, बड़ा बड़ा झुमका ओकर। हाँ। देख माई, देख कनवा, देख। नकली पहिनत पहिनत मरी जात। अरे तो ई नकली पहिरे थऊ, सास तोहार ऐसे ही बाटी, नकली पहिरे आवत हई। सास का अब आई है ना, ये देखे। हाँ। बड़ी वो बाइन खरतल बाइन का। अब आपन गहनवा त तोरे लगे धरे है ना, यही बिना त रोज झगड़ा होत है। अच्छा। हाँ, कहीं कि गइन माई के लगे धई आइन। अरे बिटिया, बड़ी तोहार सास होत हवाइन, हम आई ऐसे ऐसे झटका। हाँ, तो तहूँ हल्के में जिन रहे। हमहूँ झटक तब का। अच्छा देख, दुई जनी बाइन, बिटिया तई मानत है, आइन तोरे लगे, और गोड़ धरिन। तऊ कहाँ मर गईन, एनहन का करे गई? हमार माई आई जात है, तेनहन सोला गिर जात है। सभी ते अउबे। आई इनकर से एक माई आई, हम आपन महतारी जान के आगे पीछे परछाई बनी रह, एनहन के जरी जात है। देखा बिटिया, ऐसे ही माना कर, उन्हन माने। अरे माई, कैसे तोरे खौर दतवा टूटी गया? दतवा बिटिया टूटा जात अब। चोरी करे बंद नाई करत हऊ तो दतवा ना टूटे? चोरी न करब त न टूटे। त पेड़ा सेड़ा हल्की चीज जिन चोरा चोरावत, घबराई हाथ बड़वार मारा। हम कहते बेइज्जती एक दाईं होए त होए। हाँ, तब बड़ा चीज हाथे। अब पेड़ा बिना तोहर बेइज्जती बा होई गे त का मतलब? जाए दे बिटिया, ओके खाए। लेकिन जाए दे, तई हमई भी दे लियाए, माई जानत ही। हाँ, बताऊ ताऊ दिन फूले सोले नहीं, इनसे सस थोड़ा बताऊबे, नहीं त झगड़ा बिहान भले ही ताना मारे। इनसे सबसे देवरानियों से जिन बताऊ। केहू से ना बताऊ। जिन समधिनिये से हमारे। हाँ, नहीं त तो हाँ, हाँ, जना बतावा जाता ही है। और झुमकवा जवन हउवे ने, हरवा ने, ओके त हम मार लियाऊ बिटिया। हाँ, चुप रहो, चुप रहो। कैमरा लाग बा हमरे घरे में। हाँ। तब का? अच्छा। कुछ भी ऐसे जिन बोला कर। अच्छा। बुढ़िया बाद में सुनत है राती की। आई हुबे त गेट गार्ड बैठा हुए ना, तब उ कुल ऐसे देख के सुनावत, इतना जिन बोल। पता लाग यही चुगली कई दिहेस। जो नहीं कहीं गई अपने बिटिया कान भराई। हाँ। जो समधिन लगे अपने बैठ। जाई। हाँ, हाँ। बताए जिन, पेड़ा लिए। जो। बिटिया, का बताऊ? चले जो धीरे से। हे भगवान, हमार माई न, अब बतावल, अब कई नाई का सोची, डब्बा हम गए पेड़ा उठाए लियाए, मैं माई पे अपने बड़ा रिस लागता। उहो 17 दिन के पेड़ा धरा, आधा दहिया लग बा, तब उठाए लिहे। होत है, माई के प्यार होत है। ऐसे स्कूले में जाई पढ़े त दाल, भात, चोखा, सब्जी कुल एक में खपस के तना बड़ा डकोला में लइके आवत रही माई। अब हम कही माई के प्यार है, कवन प्यार है? कुल स्कूले के लड़के हमार बेइज्जती करे, "जा तहार खाना आइबे, खाना आइबे।" और यहाँ इतना बड़ा तसला में खपस के लिया आवे, इहो चलावन नावा बा। ये तो छुछमाछर भई हैं, का जानी का करत हैं बिटिया के लगे कब से। अरे बहिन, का करी बहिन हो? बतलाए भऊ, बिटिया से मिल भऊ? हाँ बहिन, बतलाने, पानी पिए, गरम पानी दिहिन है, मीठा उठा दिहिन है, पिए खाए। हम का चली समधिनी के लगे। ए बहिन, रतिया सुरती बनाऊ तू। ए बहिनी, हम सुरती फुरती न खाई न जानी, लियाई होवा वहीं का हो बहिन, खावा कर, हम त खाइत बहिन। त तू खावा कर, हम आई हो ये सुरती तमाकू सिखवे। अरे हम सुरती तमाकू ना खाइत। तू सुरती तमाकू ना खातू? नहीं। अच्छा, पान बीड़ा खात। कभऊ ना खाइत। हाँ। कभऊ काल के शादी ब्याह में सादा पान खा लेत, लगाइत है तो नहीं तो ना। सादा पान खात ही। पान खइही, सुपारी खइही, कत्था खइही, जौने मुँह लाल होई। बुढ़ाई हम रोज नाई खाइत, कभऊ कभऊ। हमहू बुढ़ाई गई है, हम त पान ओन खाबे न करी, रच के सुरती मीज के खाई के थूक देइत है। अरे त सुरती खा तू, खा, जे खात बा खा। काहे के तू जवान बाटू। का हरकत है? हाँ, तू जवान बाऊ। अम्मा नमस्ते। अम्मा नमस्ते। अरे बहिनी, ये कहाँ से ये सभी आइन है बहिन के? अरे पतोहिया हमार घर में ना रहन का? अरे बहिनी, पानी पिया, बिटिया हमार दिहेस, और पतोहिए त अउबे न किहिन तोहार। अरे तो उन्हन काम वाम करत रही होइहीं, खाना पाना बनवत रहिन। अरे कवन पतोह हइन, न गोड़ धरी न हो भाई का आइन, "अम्मा नमस्ते", ई कवन ओथा हो गई? तो उन्हन काम करत रही होइहीं, बड़को जनी कुछ करबे नाहीं करतीन। सीखे रहे, सीखे रहे ऐसे। मोटाई के मारा वो कइन नाहीं पौतीन, तेनहने दुनू तो करत हिन। सीखे रहे, काम दे उनके सब। अम्मा कपड़ा पड़ा रहा, कपड़ा धोत रहे, छोटका गई रहन, बर्तन माजत रहे। तब उन्हन कामे धंधा में फंसी रहिन, तो का करें? बिटिया, कपड़ा धोवत रहू, कहत रहू ना आऊ, गलती मानत हई हमही, जा बिटिया अपन खाना फाना बनवत जा, उका पानी सानी अच्छी गरम कई के, वही बड़के टोपवा भर के पनिया गरम दिन भर पीत बिटिया। अम्मा कुछ लियाई हो? हाँ, लियाई है, पेड़ा ओड़ा लियाई है, जलेबी लियाई है, ऊ लियाई है, अरे अनारसा लियाई है। आए दे, दे ना जेठनिया तोहार देही, हम सिखाए है कि दे दिहू। हाँ। पहले सासू के दे दिहू, ओकरे बाद तोहई सबके दे। वो तो कहत रहे हमार अम्मा, अनारसा लेके आइन, तू से लूहू जीन। हाँ। अरे नाही। तो तुसे उनके अनारसा बिना भूखी है का? अरे मरी जाता हो। हम लियाई के न दे देबै का? जा अपन काम करा। अरे राम रे, ये तो लियाई के दे देत है। दे देतीन तो तोहार पतोहिए ऐसे ही करतीन। हमार बिटिया तो घान बे, हमार बिटिया ना ऐसे कर। अच्छा ठीक हो जाती, पानी गरम कर दे। हाँ, जा पानी वानी गरम कर, खाना पीना बनावा। ए माई। का? आज छोला पूड़ी बनाए है, खाई ले। हाँ बिटिया, छोला पूड़ी बहुत अच्छा लागत है। आओ। ए बिटिया, का आई देखत हऊ इनकर? तो तू आओ तू। तोहार सासू हईन, मनई देखत ह समधिनी के खुशी होत ह, अब ये ऐसे ऐसे मुँह बनवत का भा? अरे तो जा तू न खा, का हम हरकत आई क्या? खाई बदे। तो कहत हईन, अरे, उ कहत हईन। तै चल। अरे तो जा खा, का हम हरकत आई क्या? नाहीं बुरा मान जात। उन्हें कहे तू चला रगड़ा पियाज उआज काट दे है, नेबुआ गार दे है, खा ले और चार दिन चना भे रहे। चल, आओ। मोटाई जा जना अपने घर। इनकर पटत ना, ऊपर तू सब लाला ही लाल पहिने हऊ बाजई भी जा। हाँ, दुनो जनी। एक मारा समधिन पहिरे रही त हम पहिर लिहा कि समधिन वैसे ही रहे, वैसे ही हम तू सोचू मैचिंग पहिर ली। मैचिंग और दुनो जने बाजा। हाँ। नाही लगे जिन बैठा कर माई तोहन के पटाई नहीं। अरे दुल्हनिया बाजत ना है, उनकर ऊंची आवाज वैसे बोलबे करत हिन, वो बहुत खर बोलत हिन। हमें ई कुल पसंद ना, न जानत है, हम धीरे से बोली थे। अरे राम रे। ये तो खाओ, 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 खाओ कही के चढ़ बैठे रहे। बस अरे दूसरे घरे आवे मनई माई हमरा सुन ले, बैठी है या। चल, चल खो पहले, चल। ये तो बांसुरी हाँ, जुड़ाई जाए, नीक ना लागे। ना बिटिया, चला। हाँ, चल, चल। भूख लाग। चल, चल, आ। जा, जा, छाना। आई हऊ चार दिन बिटिया खिए मोटाई जा। हाँ, मोटाई न जाबई। खाए के ऐसन रही होतू त घरे में ठेकान न लागत। धाई वो बिटिया खिए जा, धाइया बिटिया खिए रोटी तोरा, और का करबू? बेटवा पतोह त पूछते नहीं हन। बेटवा पतोह पूछते न त ऐसे रहतू, यहाँ दुआरे से वहाँ दुआरे। चली माई के अपने खाना निकाल देई फट से। बोलाई के आए तब कजनी के हाँ हमार माई रहि गई। छिनारी जीव झाड़ दे, जातन जाली पारी वाली। का करत हो दीदी? खाना निकारत ही माई के। अपने घर से खाए के नहीं रहन का? का रे, कैसे बोलत है तई? ऐसे मुँह जिन हमरे माई बोल दे है। कितना देर भवा उनका आए? अच्छा, अम्मा से लागत किच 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 कब्बे गाजर रहनी से भुखाई गए। ले जा, ले जा, चली पानी चुप रहो, अब शांत रहो। मानत है हमार माई थोड़ा पकपकात, लेकिन पद बोलत है। अम्मा हइन बहुत बौरान रहिन, पगलान रहिन न, एकदम। सही मिली हइन उनका बूढ़ा। अब हमार माई कुछ दिन में उनका सुधारे, जौन कच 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 कर रहे दोनों जनी में बाकी रही, का करे बोली ही। तोहका तो कुछ करे के नाहीं पड़ते। खाली बैठी रह तू, खाबू, फिर एक जगह जाए के उलर जाबू। मतलब हम कुछ करती नाहीं। का करत अरे गइया तू हर माई दूहत है जाई के ना। खाली गइया कोयरवा के नावत, गोबरवा के उठावत है। वही करत हूँ ना, खाना ला, पीना ला, झाड़ू, बटोरा, हाँ, तो कपड़ा दुई जनी हो, इतना ना करबू? घरे कमो के करे, इतना मजे के बात तोहसे एक मीजे पियाउब का? हम बोले का मैं मीजे एक दिन बिदा हमार माई आई गई, तो इनकर सैक फाट गवा। एक दिन अभी दुआई है, सुनत है, अब बूढ़ा के के खाए बा, बतावा, नहीं कुल छोला हम पलट देई माई के में। ए बहिनी, अबे हमसे नाहीं खाए है। हाँ, तो छोड़ मनई नहीं है, दिन भर खटते ही है। ला तोहूँ से तब थोड़ थोड़ खाई लेहू, नहीं तो हम कहे अपने माई कुल दे। मार माई पगलान बस समधिन समधिन में। इन्हें काई खाए पी के बिटिया खिया आई रही, टार रही। ए, फ्रिज में सेब बदूर काट रे, हमरे माई दे। हाँ, सेब। कहो तोहर माई बोले से अनारसा लिया रे, पेड़ा लिया रे। चुप रह तू। अनारसा लिया बाटा, हल्ला कइ दे बोल बोल। त अनारसा तो खाली पेड़वा दे दे ना। पेड़वा दे दे। देब ना आराम से, भाई खोले ना है, वहाँ खोले के पड़ा, छोटके मोबाइल ले। तो तोहे हमका देबू ना? हाँ, तो तोहे देब, आधा देब बहिनी, देखा ज्यादा ना दे पउबई हम। ए, एक पूरन देबू? इतना नाहीं खाई जाता है मीठा फीठा, शुगर होइ जाए, बीमार रहबू। अच्छा ठीक बा, ले जा तोहरे माई के पानी गरमाइ के देई। हाँ। काते पानी फट से गरमावा। कहो, हमें ना देबू? काऊ ना देबू? अनरसवा? ले, हल्ला कई दिहिन तब से माई। हम हल्ला नाहीं करे, तोहर माई समनवा बोली नहीं, पूछा। महक गए इनका। अपने माई जा बोल तू ना। माई हमारो इसे बिहा हमें के दाबे रहा, दाबे रहा, उहाँ ना इसे हल्ला कई दे, पेड़ा चपही माई लगे। अरे, अपने चपू का तोहर माई लिया दे भीतर। हाँ, तो तोहर माई लिया आई रही, जो अगली दिन तोहर बाप आए रहा, तब देहे रहू। तब तक कहू ना दे, तोहर भाई बाप लिया रहन त। हाँ, तोहर माई आई ना, वही बनवा खियावा, हमसे चले। अब पानी गरमा के ना, गरमा के दे दो, बात रही तोहर पेड़ा के ना, रखे रहो, सड़ जाए सरवक तब पूछब। हाँ। चल रे, हम रसगुल्ला ले आए। हाँ। वही अकेले अकेले खाब। चल रे, चल छोटकी। हे राम, पेड़ा त भुकड़ियान बा, भुकड़ी भुकड़ी दे देत हमार बेइज्जती होए। इन्हन से का करई समझई, का हम एक पेड़ा न दे देती? अब आधा काहे कहे, आरी आरी कुल नोच देइत, बीच में जौन बचत उहई देइत, त आधा जनाता, ये सब न समझी ही न। अब हमार माई कितना दिन हमार भाई आए रहा, चोराई के लियाए कैसौ बक्सा में पैक कई के, जैसे लागत कौनो हार लियाए बाटे। मइये उमार न कब्बई बोला त या हुआ तो समधिन का माई चपकी हैं समधिन के, चली उहीं लइके दई देई चाप लें, इनका तौ रीस लागत है। तब खाऊ अऊ बहिन घर में? नाही बहिन, अब वहाँ खाए, पानी सानी पिए है। नाश्ता उस्ता करू? नाश्ता उस्ता किहा है, पानी पिए है, पेड़ा से। अरे माई, कब का तोका चिल्लाता ही, छोला बना बा, खाई ले, खाई ले, ले। अरे। खाओ छोला, पानी लेके आते, सलाद लेके आते। हाँ बिटिया, भले लेता आऊ, अउ पानी लेता आऊ, गरम कई पनिया ले आऊ। गरमे पानी पियत हो का बहिन? हाँ, हम गरमे पानी पियत है। अच्छा, काहे के खांसी ओसी आवत है। ए बिटिया, ओनहु के लेता आवा बहिनौ के। अरे, जब से तू आई हौ ना, तोहरे चक्कर में उन्हन बेहबल भई हैं, तोहार बिटिया हमें तो पूछता ही नहीं है। और तोहई बहिन भीतरा भीतरा कुछ खियावत, काजू बादाम का निखरी आवत हो। हाँ बहिन, दूध पियावत दूध पियावत चोरी चोरी का गिलास ना। काजू बादाम बिटियावा कुल धरे में कुल देत है। अच्छा। हाँ। अउ तू अगवई हमें बताई देता ए बहिन, तू अगवई खाई लेहे रहू, तब त ना हम पहुँचौ ना आए रहे, त तू खाई भई हौ, त का खाबू, भूख त बटबे नहीं किया। हमें ये बहिन कई बिटिया वाली आई है, अपन खाई ले। देखू बहिन नजरिया आऊ जिन। अरे, अरे, खा, खा, ऐसन आँखियों न देखे होबू कभऊ ना। हम ना? हाँ, अरे कभऊ बहिन। पाए होबे न करबू, खाई ले। बड़ा मुश्किल में ऐसे बढ़िया, बढ़िया खाई थे। खा, खा। वैसे, वैसे बिटियो के सिखाई दे है, बिटियो बनाई के लियावत है। खाए ले, खाए ले, अम्मा। हाँ, अरे बहिन, हम कहत हई ने। खाए ले, खाए ले। ऐसन त देखे न होबू, खाए जा। हाँ, मोटाई अब आज ई बना बा छोला वोला ना। अब बिटिया से कहा रथी कढ़ी बनैया, हाँ, जवन जवन न खाए के मना होए, जवन जवन न पाए होवा कभाऊ, तवन तवन बनवाए ले। हमरे आदमी फोन आइल बा। हाँ। हाँ बेटवा, और सब ठीक बा? घरे दुआरे के हाल चाल ठीक बा? आई हैं समधिन ना? हाँ, तब तोहार बूढ़ा आई हैं। का करें, कहाँ जाएं? आइन हैं कल्हिये। अरे रहिहीं एक आध दुइ महीना, अबे कहत हइन, एक महीना यहाँ रहिहीं, एक महीना वहाँ रहिहीं। हाँ, उनकर बेटवा नाय पूछते न बेटवा, यही के मारा धाई यहाँ बिटिया खिए, धाई वहाँ बिटिया खिए, एक आध महीना रहत हिन, का करें? हाँ, जब बेटवन न पूछिहीं त एक महीना हियाँ बिटिया खिए रहिहीं, एक महीना उहाँ बिटिया खिए रहिहीं, अपन खइहीं, मोटइहीं, और का करिहीं? खात हइन छोला भात। तब का? उन्हन पूछबइ नाहीं करतेन त का करइँ? अपन बेचारा धाई घरे रहिहीं, धाई बिटिया खिए ओसरी बान्हे हइन, एक एक महीने, एक एक महीने रहिहीं, और का करिहीं? हाँ, ठीक बा, चला रखा। हला बहिनी, ए बिटिया, हला ए छोला ले जा, और भात। ताना मारत हइन, ताना मारत हइन, उ कहत हइन कि ओह बिटिया के यहाँ, ओह बिटिया के यहाँ। कहिया हम गए हैं ओह बिटिया के यहाँ, ओह बिटिया के यहाँ? हला ए बिटिया, ले जा अपन छोला वाला, ले जा, हम ना खाबै। अरे, हम ताना नाहीं मारत हई, ताना नाहीं मारत। सही बात हवे। सही बात हवे। कैसन कहत हऊ, बेटवा पतोह नाहीं मानत हई। अब भाई, आज वही फोन हमार बड़का बेटवा किहे रहा, पूछत रहा, माई कहाँ बा? तोहार बेटवा अब हम कढ़ी भात खात रहे। तो चिल्लात हू खाली बस। हमार मतलब उ नाहीं रहा कहै के। हमार उ मतलब हवे कि जब बेटवा नाहीं पूछते, नाहीं मानते, तबै ते धाई यहाँ बिटिया किहे, धाई वहाँ बिटिया किहे, एक आध महीना रहत। मनई जात है, लेकिन दुइ चार दिन, एक अरे जात है, लेकिन रहइ नाहीं जात, रहइ नाहीं जात। एक एक महीना। का करे रहे बिटिया, रोके त रहब न। आ जा रहा। हाँ, हमार बिटिया माने जाने त रहब न। अरे रहा, रहा। अरे तोहरो बिटिया पूछे जा उछड़ के, तोहर तो पूछबे न करे बिटिया। हमार बेटवा पतोह जाइन नाहीं देते न। नहीं, तोहर बेटवा अरे का भरे माई, कैसे तै छोलवा रिटर्न कर दिहे? अरे बिटिया, जवन तोहर सासु बाटिन खाई देत बाटिन, अरे मम्मी। कहत हन अरे ऐसन कुछ नाहीं भे, चल पर तू चिल्लात हो। चिल्लात है। दुल्हनिया हमार कहे के उस मतलब नाहीं रहा। भैया पूछे से कहे के कैसे आइन है, तो हुए हम कहे, जब बेटवन पूछबे नाहीं करते, खर्चा पानी नाहीं देतन तो। ए बिटिया, हाँ। छोला लियाई के धई दिहू, और फोन आई गया इनके बेटवा के। फोन आई गया तो कहत हइन, आँखी नाहीं देखे हइन छोला। ला खाई ले, खाई ले। आई हइन, खात हइन, गाल ओल निकला आवत बेटवा। का बूढ़ा हमरे माई तू ऐसे कह दू? ऐसे कह दू। हमार माई जौन जौन छोला खाए है भाई, तू आँखियों न देखे होबू। अरे बिटिया, भाई छोला। अबे तई ऐसन बने खिया दे के सपना देख। सपना देख। हाँ, बोल दी हमरे माई के। माई के बोलत हइन, कहत हइन, ऐसे ही उ करती। अरे माई, हम गलती कर दे, सासू के रहे तो का बोलावे नाहीं चाहत रहा। सही। जब सास ससुर ना रहे तब बिटिया घर आवे, सही रहती, इज्जत मिले। हाँ बिटिया। हाँ, जरा तही। अब जब से ये रही बिटिया, तोहरे दुआरे पानी न पियब, आउब न। अरे जिन। हाँ, जब ये ना रही तब भले आउब। रच हमार माई आई गई, एक घंटा ना तौने 5 महीना रह वहीं रह। 5 महीने यहाँ एक ही दिन हम जरन सबके। अरे बिटिया। ओहर दौरान दोनों पागल भई है कि पानी, पानी, आए पूछे पानी गरम करब कि तोहरे गोड़े में हाथे में हाइजे धई लेता। अरे रहाई हमार ऊ कहे के मतलब ना रहे। कैसे हमरे माई कह दू कि बिटिया बेटवा पूछते ही नहीं है। अरे उल्टे सोचत है। ए बिटिया, भाई ना वहाँ दीदी किया जाबू, ऐसे कहे बूढ़ा तो है कैसा लागे? ए बिटिया, हमार झोलवा ओलवा लेता हो, हम जाब। अरे जो माई, हम बोलत हई ने। एक्कौ दिन इनके साथे न रह पाउब। का हमार भैया लोग पूछते ना, उन्हन परदेस रहत हन, त माई हमार आई जात हरज के घूमे टहराई। अरे, त रच के आए जात हन, एक आध दुइ दिन के आवे, चाहे 1 महीने, 4 महीने रही। एक्कौ दुइ दिन रहे दी। एकर मतलब का हवे? मुँहे मोकरे चौरौ ना आई गवा। पूछत होतन त 4-4 महीने रहतिन बिटिया किहाँ। जस पूछत हन, देखू, एक ही दीदी किहाँ तू 4 महीना रहू है, कौनो दिक्कत नाहीं है, लेकिन यहीं आऊ एक दिन फाड़िए। अब आखिर यहीं से जाबू त का इज्जत रह जाए? अरे संगीता बाइन, उर्मिला हमार बोलावत हिन बिटिया, तोहई के पता नाहीं कौने घरे बियाह दिया के सास कर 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 लगाए रहा। हाँ, दुइये दिन। अम्मा, अब एकर उहू जाइए तो हम का कही? का कही? बहिनिया किए, का मतलब इतना तोहरे रजवाड़ा हऊ? हमरे माई जब एक दिन खियाई नाहीं पाउत। अरे, उ जाए, वहीं जाए के देखे। जाए अब। केतना भरा जरावे बिटिया ने, ओ इनके उहई भावा। छोड़ माई, चल, तोका बैग दे, जाए दे। हाँ, बिटिया। जब ले रही आए जिन। ले आवा बिटिया। इज्जत ना रही, आवे ने। नाही ना रहा बिटिया, हम जाब अपने घरे दुआरे। देखा हमार बेटवा पतोह पूछत हन कि नाहीं, ऐसन समधी फूक दे जरिया। अरे रहा 4 महीने, रहे त आए रहू ना, कहू रहबै। रहे के आए रहू ना, रहे देखऊ ना, रह ले ना। कहू तो तोहरे घरे रहबै। अच्छा, रह के देखाओ। ए बिटिया, झोला वाला धरे रहा, रहब, देखी का करत ही। रहा। हाँ, रहब, रहब, यहीं रहब। बिटिया, झोला जिन लियाऊ। ई रहब, ई रहब, इनके छाती पे धधोरई पीटब। समधिन बनी है, ऐसा समधिन हम कतौ ना देखा। ले माई का झोलवा ले। नाहीं बिटिया, ना जाब। कहत है, आइते रहू, रहै बदे ना। हाँ, तो रहतू काहे ना? आई रहू, तो रहतू ना, हम कहाँ कहत है, वो नाही तो का करे जाबे, यहीं रहू ना। हाँ, रहब। का करे दुनो जनी लाल लाल पहिन पहिन बाजत जात हू? लाल लाल पहिन लिहा बिटिया। चल, साड़ी बदल, नीली नीली पहिन, चल। औ अपन रही तू कही। अरे रहा बहिन हमार, ऊ कहे के मतलब ना रहा, तू तो उल्टा ही सोचत हो। अरे अम्मा, तू का छोड़त हू, कुल उटुक आवत हू माई क हमरे। अरे कुछ नहीं उटकत है तो और सब कैसे सोचे में। माई इतना खुश भई रही है, भौजी के भाई पेड़ा लिया रहन, वहीं से पेड़ा उठा लिया है। समधिनी बदे, बिटिया बदे, सबके लेत आए के अपन खाए ले। अरे समधिनी के हाथे से झोला छोल लू, बिटिया के ले गयो थमाओ, हम तोरो पेड़ा खात है। अरे सुने समधिन, पहिले मनई बिटियवै के देत है। अरे हम पेड़ा ना खाबे। अम्मा ले तू जल्दी चुक जा, ऐसे भुकड़ी ले आओ। हम ना लेबै, हमें सस पेड़ा पूछी ने, तोरे नैहर के बड़ा निक रहे, हम खाब धोए धोए धीरे धीरे। जानत है, 4 दिन के सड़ा गला आई हो। माई लिया खनवा खाबे? नाही बिटिया, अब न खाब। आई ओथा फुलौरी पकौड़ी बनैने आवा, कढ़ी बनैने आवा, भात ओत बनैने आवा, चनवा फूटत ना बिटिया छोलवा में के। जिभिये बा हाथ भरे के, अरे मोरे बप्पा रे। खाइन भी ने तो रुक गइन। रुक ने जाब तब का, अब रहब ही देखब। बनवावा, बनवावा। हाँ, बढ़िया, बढ़िया। अच्छा, जा, जा, खाइ ले। तीन बिटिया बाटिन, तीन बिटिया बाटिन, तीनों के लहवाए दे, बनाई बनाई, चोराई चोराई, अब देही गलवा, ऐसे ही, ऐसे ही निकले हमार गोरिया। तीनों तोहार बिटिया हैं, तो पहले हमार पतोह हैं, तोहार एक्कई बे मोटकी, वही माने तो हैं। अच्छा। और कौनो न मनही। अच्छा, मोटकी बोलावत हो। और का, कौनो के उन्हन के हरक देब दुनू तो हमार हइन कि तोहार? कहाँ से लइके आए रहू? तोहई इतनी बड़ी के रहिन, से रहू, पाले रहू, बड़ी केहू, बियाह केहू, दान केहू, मोटकी बोलावत हइन। नहीं, से ना रहे। दुनों जने के बीच में लाठी ना दे, दरारई बना रहे। न तू यहीं पार जाबू, न वहीं पार जाबू, जानो। दुनों जनी ऐसे तू वैसे कहीं ना बता हुआ। चल। तू आई हम डंडा देबे, त ये बात तुम मोरवा धाई देबे, जान ये डंडवा छोड़ के तोहई मारब, समधिन भले हौ, लेकिन चुप रह, तू हमरे बीच में जी ना आवा। बीच में जी नहीं आ, हम तो अपने पतोहू कहत हई ना, तई के होत बोले वाले। हमरे सामने मारबू तू बिटिया के हमरे? नहीं। इतना बोलबू त करर करर मारब ना। करर करर। समधी ना हो, समधी नहीं। ए, माई ते जो। जाई? जो, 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 अपने घर माई ते जो। हम कहत हई ते जो, जाए दे। फरियाई अरे, ते तलाक कराई देबे, चल। चल माई। फरियाई लो बिटिया। अरे यार, फरियाई का लई? इतना दिन हमारे अच्छे से मानत रहे, जानत रहे, रहीन। आई हैं जब से एकदम जिए के बवाल बढ़ाई दे हैं। का जानी का हसरन कंटाइन, तबे तो इनकर बिटिया बहू ऐसे में। एक काम न करे न धरे, कुल उन्हने दुनू से करवावत हैं। हमेशा जेठानी देवरानी से उन्हने से करवाए, और अपुआ चकरा मार के बैठी रहे कथरिया से बस, और कौनो कामे के न धंधा के, खाए खाए मोटाई खाली बस बैठ के। दिमाग खराब हो जात है एकदम। का बा मम्मी? है, गई ओकर महतरिया? बाइन अबे। उ तो कहे जात ही, गई। पता ना। तो कहत रही, हम तो ना जा बिटिया, झोला ओला रखा अंदर। हाँ। जाए दे तो ना, निक्को काम करे जिन। उनकर बिटिया बड़ी चरफर बा ना, हाँ, उन्हें से करवाए। तो और का, हमसे एको काम ना करे। ओकर माई का कहत सुनत है? का? तीनों बिटियन हईन, लहवाई के मरवाइब तो हईन। अब तीनों मिलिस करवाइब। उनकर बिटिया मोट के बा, गदही से एक्को काम कइ पाए, एक महीना में उबियाई जाए, खुदे कहे माई जे घरे ताई। हम ना करबे, खाली दू रोटी बना ले, करब अपने साइड, तो भी तू बस। उनकर बिटिया के छोड़ दे, उनका छोड़ दे। तब वही कहे हमार दो पतोह हईन, तोहार वो एक बिटिया बा मोटकी, जा का करे। कर, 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 कर करत हिन, जैसे हमार महतारी, वैसे ओनहु महतारी। हाँ। आ जाए देबू, फूकल हईन। और अम्मा, बताई ना, पानी गरमावत रहे। पहली बात ते इतना तुसे सेवा करबू, जल्दी जाबो न करी। अरे छोड़ा, जाए दे अम्मा, जाई हम का कर, जब तक खाना खा ली, हमने भूख लाग बा, कुछ खाए ना, कमाई करत रहे। कहते हैं भजिया कुल दे दे, जना कहीं हमसे खाए नहीं है। छोटकी, भूख लाग हमरे, तू खाबे? तू सबे खाई ले, उनका बचे चाहे जिन बचे। कहि देहु चुक गवा भाजी, जा बनाई दे अपने माई के। वही कढ़ी खियावा, चाहे छोला, चाहे पकौड़ी, रोज आई हैं खाए।